कौनो लौकत त नाई है ने भतार काटी, नहीं त बहिनी लोगन कहीं आवे जा, तुरंत भतार काटी टोक दीहे, बड़की जिज्जी कहाँ जाती बाटू, बनल जतरा बहिनी खराब होई जाला। आ अपने बहिनी लोगन कहीं भतरन काटी के जाए के होला, त कोलिया कोलिया बहिनी चुप्पे चुप्पे लुके ढुके जाइनी, केह देख न पावे, केह टोक न पावे। आ हम बहिनी केतनो लुकात ढुकात जाइले, केतनो चोरी छिपे जाइला, भतार काटी टोक दीहे कौनो न कौनो। का बताई बहिनी लोगन, अब जब हम निकरब न दबे पाँव, त कुल जंगला झरोखा पड़े निहरती होइहैं। अब पिछियाइ लिहैं बड़की जिज्जी कहाँ जाथिन। अब का बताई बहिनी लोगन, हम कहाँ जात बाटी। हमार बहिनी तहार लोगन से हम का बतइबे करी, यतना ललकी लौकी बोवले बा, यतना ओकरे फरल बा, अरे दादा रे दादा, पतैया पतैया में लौकी फरली बाए। आ जब से बहिनी हम देखले बाटी, तब से हमरे आँखी में उहे लौकी गड़ गई बा। अब भतार काटी बहिनी लोगन कहियो झूठो नाई कहले कि एक आध लौकी तोड़ के बड़की जिज्जी के दई दियई। दाली वाली बहिनी डार के खाई लेते, लौकी कौछी बनाई के खाई लेते। आ एक रिक्वेस्ट और हमार बहिनी लोगन बाय, देखा, तहला लोगन त देखत बाटू, अब बताया मती ललकी भतार काटी से, तोड़ के बहिनी लोगन, तहला लोगन के रतिया में लाई के घर दई जाबे, दू दू चार चार लौकी, तहला लोगन सोहिनरी कवच बनाई के खाई लिहा, लौकी के औझी बनाई के खाई लिहा। हे बहिनी लोगन, हम निकरे दिया। अब बहिनी देखा कौनो नाई लौकती बाटी नी, और नहीं ती अब्बे हम बहिनी निकरब, कोई हमार एकदम पीछे पीछे लगी जइहैं। और अगर बहिनी कौनो नाई लौकती बाटी, निकरी ले आराम से। अरे मोरे बापा रे बापा, ई बड़की जिज्जी कहाँ दबे पाँव जाती बाटी नी? अरे मोरे मैया रे मैया, लगत बाय बड़की जिज्जी कौनो कांडे करे जाती होइहैं, तबे चुप्पे चुप्पे जाती बाटी नी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ जाती हउ हमार बड़की जिज्जी? बड़े चुप्पे चुप्पे। नाई हमार बहिनी लोगन हम कहली, केतनो हम लुके ढुके जाई, भतार काटी सूंघी लीहैं हम्मे, तुरंत टोकिहैं, देखलू ने, बनल जतरा खराब कइले करौछी टोकी के। का भइल हो हमार बड़की जिज्जी, काहे बोलत नाई बाटू? कुछ नाई रे दखिनहिया, मने कहाँ जाब हम, तनी है बाहर भीतर जात बाटी घूमे टहरे, अवर कहाँ जाब, घरे रहत रहत जीव भी आई जाला। कहली तनी खेत खेतारे सरसिउआन घूमि लेबे, तनी नीक लागी। ए हमार बड़की जिज्जी, चला अच्छा, आवा हमहू चली, कौनो घर काम धंधा नाई बा, चला तोहरे साथ तनी हमहू घूमि टहरी आई। ई अवर भतार काटी हमरे रास्ता क रोड़ा बनैले, कुली हमरे कामे में है बाधा डारैले। का बताई दखिनहिया, जवैया त रहनी है, अब हमें याद आई गले, घर काम करे के बाय बनाई हम जाबे, जात बाटी, अब जात बाटी घर काम धंधा करब, गोरू बछरुन के देखे के बा, चौगवन के छोड़ के कहाँ जाबे, नाई जाब दखिनाई, कहीं नाई जाब बे, जो तहूँ अपन काम धंधा कैलिए। काहे हो हमार बड़की जिज्जी, हम जाए के कहि दहनीन त तोहर मुड़वे घूमि गयल। अइसन कउनो बात नाई दखिनाही बाय, मनइन के दिमकवे बाय, जरि गयल रहल, हमरे यादे नाई रहि गयल कि हमरे घरा काम धंधा करे के बाय, तै बलाए देहली, भल कैली बलाए देहली। अब हमरे याद आइ गयल कि हमरे काम धंधा करे के बाय, जो तहु काम धंधा कया, हमहू काम धंधा कैली, तब चलल जाई। हम्मे त बुझात बाय बहिनी लोगन, बड़की जिज्जी कुछ नहीं कुछ छिपावत जरूर बाटिन। बड़की जिज्जी कउनो कांडे से जाती रहनी, कउनो कारनामा करे जाती रहनी है। हमरे सुनते इनकर बीपी हाई होई गईली, अवजिया लुड़बुड़ाए लगली बहिनी लोगन। ठीक है बाय, अच्छा हमार बड़की जिज्जी जाई, हम बर्तन उर्तन माज ले, तब अरथिले से चली जाई। अच्छा ठीक है बाय। गइल कैसे भतार काटी बहिनी लोगन पीछा छोड़ी के। चली बहिनी, लपक के हम तबली के आपन काम कई के आई जाई, जब लिख भतार काटी आवे। हाँ बहिनी लोगन, ओके अपने साथे नाई लिया आई के जाबे। हाँ बहिनी लोगन, बड़ी चुगुलाहिन उ बाय, जाई चोराऊ ले आई, आ जाई के कहू आई, बड़की जिज्जी चोराई के ले आई, नहीं अपने ऊपर नाई कौनो अथुआ लेती, हमरे ऊपर कुल ओढ़ाई देई, त का करे बहिनी, ऐसा चुगुलाहिन के लियाई के जाबे। आ ललकियो भतार काटी वैसे बाय, दखिनहिया करौछी के बाती मानी जाले, आ हमरे ऊपर लगइल गरियावे। ते अच्छा बहिनी लोगन, ई बात है, ई जाती बाटी ललका बहिनी के लौकी चोरावे, आ हमें नाई लियाई के चलती बाटी। ठीक है बाय, हम बतावत बाटी या तुह लौकी कैसे चोरावल जाले, चलत बाटी ललका बहिनी के हने। जान ला हमार बहिनी लोगन, वसरवा में अगर हम लुकाई के नाई बतिया सुनित, त जानू नाई पाइत। पहले बात हम बड़की जिज्जी के हड़बड़िए समझ गए नी, कौनो न कौनो बात जरूर बा, तबे हमें बड़की जिज्जी नाई लियाई के चलती बाटी नी। ए ललका बहिनी, ललका बहिनी, कहाँ बाटू? इहाँ और जवन बात होवै जाती बाय, अब्बे सुनबू न ललका बहिनी, तोहरे पैर के नीचे से जमीन खिसकी जाई। और वह बड़की जिज्जी, बड़की जिज्जी आ तोहरे लौकिया में पहुँचली बाटिनी। का दखिनहा जिज्जी, तुहू मजाक करती बाटू? बड़की जिज्जी अब ई कुल नाई काम करतीनी। मने बड़की जिज्जी तोहरे में झगड़ा लगली होई, त हमरे में आवती बाटू झगड़ा लगावे। बहिनी लोगन, बाप रे बाप, आजकल भलाई के कौनो जमाने नाई रहि गइली। हे देख लिया, एनकर भला करे अइली, त इहू झूठे हमरे हे ऊपर इल्जाम ललका बहिनी लगावे लगनी। ए बहिनी ललका, हम चलत बाटी अपने घरे, जनलू कि नाई? सही में हो दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी जाती बाटिन हमरे खेतवा में लौकिया चोरावे? हाँ ललका बहिनी, ई 100% सही बा कि बड़की जिज्जी तोहरे खेतवा में लौकिया चोरावे जाती बाटिन। अगर हमरे बात के विश्वास नहीं होए ललका बहिनी, त हम कहत बाटी, चल के अपने खेतवा में देख लिया। अगर बड़की जिज्जी तोहरे खेते में लौकी नाई चोरावत मिलिहे, त हमार गाल तोहार चप्पल। चला दखिनहा जिज्जी, आज चलत बाटी, अगर बड़की जिज्जी हमरे खेते में मिल जइहें लौकी चोरावत, आज जवन न तवन होई जाई। आज उनकर सात पुश्त गाड़ल उभारी देबो। आज उनकर जौन जुरक्कवा बान्हइनी ने, पूरा मटकत गाँव में घुमइनी। आज कुल उनकर जुरक्कवा उखाड़ के नीचे धई देबो। अरे हमार ललका बहिनी, जब खेतवा में पहुँचबू तब ने, जब चोराए के निकर जइहें तब का करबू पहुँच के? तनी जल्दी जल्दी चला, हाँ, दौरी में गोड़ मत डारा। हाय रे लौकी, अरे दादा रे दादा, उ कटिन पीस लौकिया बाय, जैसे हीरोइन लागत बा एकदम से लौकिया, एतनी पतील पतील, एतनी नरम नरम नाजुक यसके बाय। एकर बहिनी चाहे सब्जी बनावा, आ चाहे लौकी के औझी बनावा, आ चाहे सोहिना रिकवच बनावा, एतना नरम नरम बाय, एतना चटकार के बनी बहिनी लोगन, खइले चली जा, पता न चली। भतार काटियु के एतना लौकी फरल बाय, कहियो नाई एको देहनिन है। आज बहिनी आयल बाटो आपन हाथ लगी, जेतना बहिनी आज लौकी फरल बाय, कुल बोरा में भर के तोड़ के उठा लइ जाबो, आ आपन बहिनी खाबो खबे पंद्रहियन ले। तब का हमार बहिनी लोगन, ये देख ले भतार काटियो, अक्को नाई कहियो देहनी। आ हमार बहिनी लोगन लौकी खइले हमरे ज्यादा लौके लगी, तब औरो लौकी खूब हम खाब। बड़ा विटामिन, बहुतै विटामिन मिलैल बहिनी, 36 रोग काटल लौकी एक जुसवा। हाँ बहिनी लोगन, खबै खाब, खबै आपन सेहत बनाई दिह ठंडी में। देखलू ललका बहिनी, अब तो तुहे हमरे ऊपर विश्वास होई गयल। तू कहती रहलू रानी मोरी झगड़ा लगावैलू, तुहे एतना हम ज्यादा मानीला, आ तौन तू झूठ फूर मानैलू हमार बतिया। अरे हमार दखिनहा जिज्जी, अब तू कौनो बतिया कहबू ने, आँख बंद कई के विश्वास कई लेबे, लेकिन त हम नाई जननी मोटकनवा भैंसिया यह मेरा यह धारक निकरी, अब बताईला। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, तनी पीछा पलट के एक बार ताकी लिया। भैग मोर खूंटा जरि जाए, मोर हरदम कनवा बाजाला, ललकी भतार काटी के अवजिया सुनाई देली। अबहिन बहिनी अइनी कौनो नाई लौकनी, आ कान कहाँ से तबले के आइ जाई भतार काटी। हे बहिनी लोगन तोरी लेई, पता न कान का हमरे कनवा में होई गयल बाय। ए बड़की जिज्जी, तोहरे कनवा में नाई कुछ भयल बाय, तनी पिछवा घुमाई एक दाई, तब बताई तोहरे कनवा में का भयल बाय। फुरै आइ गइल का भतार काटी? अरे मोरे बापा रे बापा, अब मैं काव करूँ? कवन आहे उपाय लगाऊँ बहिनी लोगन? कवन नौटंकी डरामा करूँ? अरे मोरे मैयन मैया, मोर दिमागवा एको काम नाई करत बाय। भतार काटी असी आइ के भूत की नाई खड़ी होई गइल मोरे पीछा मा। तनी बहिनी ओके नाई आवै के खोखत खेखारत। आ? ए देख ला बहिनी, कत लुकाव का हम गयल होई तबली के। कौन है रे तन्ने यह ललकी के खेतवा में का करत बाटे, आ? ललकी के सास मोके रखावे खातिर कइले बा, हाथ मत लगाया कोई ने एक लौकी पे, नहीं तो के जान ले लेबो मैं। हाँ, मैं पिपरा पर के हूँ, ललकी के सास मोके पूजा दे के अपने खेतवा में बैठौले बा रखावे खातिर। कहले बा ललकी के सासु, जे मोरे खेते में आवत ते के भछ लीहे, मार लीहे, ओकर जान लई लीहे। अरे अगर तन्हे खेतवा में आई गइला, तन्हन के जान लई लेबो मैं। मोके सात ठी अंडा चढ़ौले रहली है, अकठी ललकी शीशी दारू वाली चढ़ाए रहली है, अकठी मोके मुर्गा चढ़ौले बाई खेतवा रखावे खातिर। कदम मत बढ़ाया, नहीं त हच्चा से तन्हन के परान लई लेबो। अरे मोर दखिनहा जिज्जी, ई तो बड़की जिज्जी में बरमवा सवार होई गयल बा, लगत बा पिपरा पर के। अरे मोर बुढ़िया हो जौन मनावे दनावे ले जौने बरमवा के। अरे मोर दखिनहो जिज्जी, भागी चला नहीं त भछ लेई। अरे बप्पा रे बप्पा, लई लेई परान हच से, केथुओ में नाई होब हमार दखिनहो जिज्जी। ई तू का देख के अइलू है, आ? तू बड़की जिज्जी पे इल्जमवे लगावत रहलू, पर बड़की जिज्जी इतनी गलती नाई बाटिन जितना गलत तू समझइलू। बहिनी लोगनी, आँखी का देखा धोखा कैसे होइ सकाला। लगत बाय बड़की जिज्जी नौटंकी ड्रामा करत होइहैं, लेकिन त बहिनी लोगन का कहे जा सकला। अब न नौटंकी ड्रामा करती रहिहैं त हमार जान चली जाई, ओगो बहिनी निकरी लिए यहाँ से। गइला नाई रे भतार काटी, अब्बे तन्हन के खूनवा में पियबो। अरे जा यहाँ से, बस एतने कहा तू चल जा यहाँ से, अपन अगर जान चाहा तो। मैं मोटकी नाई हूँ, मैं मोटकी के भेष में बरमवा हूँ। अरे मोर दखिनहो जिज्जी, जल्दी चला, मोरे त डर के मारे जियरा हुकुर धुकुर करे लगल, मोसे डोली नाई जाता बाय, मोर जियरा एकदम कांपत डेराता बाय। भूत बयार सुन के हमार हालत ही खराब रहले दखिनहो जिज्जी, तू ये भूतवा बयार से मिलवावे के लइके आई लालू, अगर जान ला हमरे आज कुछ भयल है, तब तुहे हम बताई दखिनहो जिज्जी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।